समझा थी का अपने आप का बे? हाँ, बोल। समझा थी का? ज्यादा उड़ता है। हाँ, ज्यादा हम उड़ता है। तेरी माँ का अगर किसी ने हाथ लगाया ना, हाथ तोड़ के रख दूंगा। हाथ ना मार, हाथ तोड़ देबा भाई तू। ज्यादा पिल्ली भरे का मारा, बहुत पिल्ली छट गई जावा। रुका रे, फोन के भाई बुलाते हैं। बुला, बुला, चला, कौन बुला। थोड़ू है, मारे क्या मार दे। हेलो। हाँ भाई। अरे भाई, एक मैटर होइ गा है। का भा? का बाटे? कुछ ना, एक कुल्हड़िया में धार देत रहे। जल्दी आओ, यहाँ लौंडा चार पांच घेरे हमारे खातिर हमका। इकरी माँ का, केकरे गाड़ी में इतना दम होइगा, तोहका घेरिस, रोक तो। ई माँ का। ई देख, कबर देखा, कबर ही गए। देखा तहा सड़ाई कुल ही कबर लगाए हैं। हाँ, बल्ला, ये सहुरे पर रंगदार बन। निकाल एका, ले। हाँ। हाँ। मादरचोद, बाप से बिजली के बिल ना भरात, बेटवा बने रंगदार। अरे बाप रे। कबर देखा, मोबाइल देखा, सड़ी गुली ले, हमें फोन लगावत हियाँ। का पकड़, रख एका। बहुत तगड़ी मोबाइल ले आ। अबे कूट दे, हम कहते हैं, बस पहले कूट दे, दे आए, देखा जाए। अरे भाई, अरे रात। ए भाई, कौन है? रुको जरा। हाथ कैसे लगा दे हो? आज माता, दो चार लोग का जान चल जाए आज। तेरी माँ का, कौन आ रे हाथ लगाइस हमरे भाई का? कौन आ? ये रंगदार मादरचोद, पकड़ के सारे का। अरे बाप रे। अरे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। सारी बात। छोड़, सारे गुंडा बनाए हैं। बहुत मारे सारे। रंगदारी के घोड़े बजा। चल रे बाबू, सब जौन गुंडा बुला, बुला, बुला दे। बाबू, ए बाबू। का हो बेटो, का हो तोका? हमका बहुत मारे। कौन मारिस तोका? पता ना, दो तीन ठे लौंडे रे। बता ना पाए बेटो का, ता बाप कितने बड़ा रंगदार आटा है? अरे बतावत रहे, हमार बाप रंगदार है, हम रंगदार की तरफ से पिठिया मारे, गड़िया मारे, मुँह मारे। रुक, 2 मिनट रुक, हम आवत है, रुक। कहाँ नहीं, कहाँ चला गए? चल। लाठी? चल दिखाओ कौन कौन राज, चल। चला दिखाई बाबू। हमसे रंगदार बने हुआ था यार। पहले भकर भकर मुँह बन गया सुअर इसके, रोए लागे तब तो। नहीं बताए भैया तू। हाँ? ए बाबू, ए, ए, आओ, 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 नहीं सब है जो जाता हमारे वो यार, अब बता दे रिया। हाँ, तीनों जने। आप पकड़ तो पहले। अरे क्या करूँ मैं इसका? आओ बेटा। या नहीं सब है बाबू। कैसे पूछ के तुम्हें बेटो हाथ लगाया? ठीक है बेटा बाबू। पूछे का बा ओमा? तू एक अनाथ माँ बाप कितना बड़ा रंगदारा, हमका हाथ लगा रहा ना। अरे माई से बेटवा। हाँ। पहले अपने बेटो का पहले लठिया पकड़ लेते। पहले अपने बेटो को समझाए थे बुढ़ऊ, बताए थे। बेटवा, जितनी ताई उम्र ना ना, उससे ज्यादा मटर के तेल का बाजी। दिखाता है यहाँ जेल जाए वाला। मैं सारा हरिजन देखे रहे, ऐसे, ऐसे, ये पी के खात रहू, पका दिया का आते हैं। अरे, हमरे बाप को कुछ ना बोल्या। मारे तमाचा तो हम खड़ा है। मादरचोद हमें मारे रे। ते हम का करियो भी रे? और का करियो, पहिया का करियो? अरे भैया। अरे ना। रुक, रुक, रुक। वाहन बताइए। लड़ाई ना, समझौता करे वहाँ। बड़े पहले बेटा समझाओ अपने। हाँ, बैठ, समझा दे बेटा, बैठ। हट। समझौता करे यार। बैठ, बैठ, बैठ। एका समझा ला बुढ़ऊ ना, मारी डाला गुस्सा रख। पहले। चश्मा दे हमार। रंगदार का चौदह बन गए हैं। इधर पहले अपने बेटा को चश्मा उतार के बात करे। चश्मा चाहे उतारे चाहे ना उतारे हमार बेटवा, लेकिन आंधर है। हाँ, तो हम का करी? आंधर है? हाँ। अरे ससुरवा, लड़की कैसे ऐसे ऐसे करत रहा, सारा लड़चियात रहा, जैसे लागत चाट डारे लौंडीवा का। अबे आंधर है? सारे बुढ़ौना तहूँ हम जानते हैं, एक नंबर के छिनरे है तहूँ। अरे बेटो, उमर भय बाटे, का करे अब? उमर भर इतना छिनरी न करे, नहीं पेला जाए कहूँ का। बाबू समझा दे का, चापी ना भाई इनका आज हम। देखा बाप अबे, समझ के बात करता है। ए, बुढ़ऊ मतलब दादा, एका समझा ले, बताए थे। बेटो, थोड़ा चुप रहा, ता बाबू वहाँ पे बात करता, हाँ। का बात करता है? का बात करता है? ये तोरे जाती लड़ाई होई क्या, मैं बात करता है तू? रुको। ए, चड्ढिया मन से कहाँ निकालता है यार, बुढ़ऊ यार तू? निकाला बाबू बंदूकिया तो। कौन वाली? ए, शरम उरम ना, का तोरे बुढ़ऊ ना? अरे। टेक्नोलॉजिया। हाँ, तो बंदूकिया निकाला था तू। हम तो चड्ढिया खोला था, बाबू बुढ़ऊ ना बहुत। केकर लगे लगावत हा फोन दादा? रुका रहा भाई, आवत हाँ, अंबानी आदमी अडानी। आवत हाँ, रुका भाई। के? आदमी आवत हाँ। अडानी अंबानी बोलावत है, रुका। आवा है अडानी अंबानी ड्राइव ना। नेता थोड़ो है। ऐसा मत करो मेरी जान। भाई कैसे? करीबा रे, शांत रहो। हर महीना 300 रुपया रिचार्ज कराए, ठीक है, 300 रुपया हर महीना दी तुमका। हेलो, का कहता है ना पौआ? बेटवा, तो नहीं कहा जा सीधे सीधा। बाप रे, सुला भैया। हाँ, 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 पाई गया ना? वही लाइन पे आ गया बहिनो। हमारे सब तो ये कुकुर बिल्ली चूटी डरा दी तो वो है कौन सा का कहते खेत के मुरई है। अबे साले। जा, जा, गलती होई गई, मार खा ले, मार खा ले, चलो। टेक्नोलॉजी। टेक्नोलॉजी। बताए थे। आज का कल के बाद लग। भाई, भाई, भाई। भाग, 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 भाग। ये सब सारे आवत है, अपने बाप को बुलाए का रहे, सोचे का आत अपने बाप को बुला ले, तो रंगदारी दिखाओ, रंगदारी। सामने गुंडा बन रहे हैं। एक ना पता, मतलब काल काल के लौटा है, परसों वाले बहुत मारी थे। हाँ, रुका, घर से आई महू। का करे थे? Oh, no, no, no.